ठेल रे। चुपे रहा, जाने कि नाहीं? एक तो इतना गर्मी लागत है, नदी गाड़ू जब नैहरे चले को तो इनके गड़िए में आग लग जात है, तेला नाहीं रहते। अरे भराए रहे, कलिया ले गए, ममा यूज कर लेन, त हम का करी? हाँ, नदी गाड़ू सबका ठीका लेके रखा, ममा, चाचा, ताऊ, फुआ सब जने लेके जाए घूमा टहरे, और जब हमें नैहरे जाए को होए तो तोहरे आग लग जात है, गड़िए में तेला नाहीं रहते। अच्छा ठेल, बहस जिन कर, घाम लागता। घाम लागता, अब समझ में आवता, हैं? तब तो हमार बाप बेचारा कैसो कैसो कह के तोहे गाड़ी देहेस, तब तक कूदा रहा कि हमें लेवे को तो अपाची लेको, नहीं तो हम बियाह ना करब। दहिजरू क नाती नहीं त। हमार बाप कहत रहन, "भैया ले ले स्प्लेंडर, नहीं तो बैटरी वाला एक्टिवा ले ले।" नदी गाड़ू उछड़ा रहन दूसरे के देख के, का नाम से अपाची लेवे बिना। अरे इतना घिचघिचा जिन, घाम लागत, ठेलते काहे ना? हम तहार नौकर ना है, जाना कि नाहीं? चुप मार के चला। नदी गाड़ू खुद तक मरत हन, मौगी में भोगावत हन। पता न कहाँ बैठाई रहू हमरे बिना तू। अरे तोहरे बिना हम नाहीं, हमें बिना तू मरे, हम नाहीं मरित इतना। चल ठेल। उ तो कहा हम अपने नैहरे में रानी रहे, जाना, यहाँ तोसे बियाह कइके ना हमरे जिंदगी के सबसे बड़ा सत्यानाश हम करे, यो कुछ नाहीं। अगर हम तोहे जाने होइत ना, तोहरे चुप रहो, चुप रहो। तेलो भरे पैसा नाहीं आटत ना, इतना तू गरीब है तो हम ना तरछियो नजर ना ताकी, समझा? चुप रहो, अच्छा चुप रहो। अरे काहे चुप रही? जिंदगी भर तो चुप से कराया, अब कितना चुप रही? रुक जो, खड़ी रहो, हम मूत के आवत है। लग गा तोरे मुतवास, हाँ? घरे से कितनी बार कहे, घरे से निकले से पहले हग लेवा कर, मूत लेवा कर, तब चला कर। लेकिन ई नदी गाड़ा हमार बात कभी नाहीं सुनत। चुप रहा, कहते चुप रहा, मारब ऐसे उल्टे हाथ में दोहर जाबू। मरबा तू नदी गाड़ू, रोडे मरबा, अगर तू हमें मरबा तो हम चार झापड़ मारब। हाँ, यहाँ मूते न जाई, कब का पैदल चलत है, पेशाब लगी बा त का करी? हाँ, इनसे हम दब के रहबे, आजुक मेहरारू है, काट के बोटियाए नाहीं तो है हम, जाना? हमें वो चला हन मारे। का जानी कब दहिजरा क नाती। का भौजी? के सुइया? अरे का पांडे, कहाँ? अरे हम बाजार जात रहे। अरे भैया हम का बताई, हमरे नदी गाड़ू जोन है ना, हाँ। मूते चला गए और हमें यहीं खड़ा कराई दिहन। और कुल तो कुल छोड़ा, इनकी गाड़ी में तेलो नाहीं बाटे। तो पैदल आवत है? ना, कहन कि बैठा हम आवत ही मूत के, कब्बे से गा हन। और हमें कब्बे से ही खड़ा करे हन, गर्मी लागत। एक काम करा पांडे भैया, हमके लियाए चलता वहीं चौराहा पे छोड़ देता, तब से हम ठंडा अंडा पियत रही, उ दहिजरा क नाती आई जब आवे तो। चला। हाँ, चला। चला। अरे मारा हमार जीव उबियाई गे, जाना, नैहरे जात रहे, हमरे बहनिया के बियाह पड़ा बा। चला बैठा। एकर ऐसन करतब हो ना, हमरे बहनिया सोचत हमरे जीजा से का उम्मीद रखी। हाँ। अउबे करिहैं अब धीरे धीरे। आवे चाहे फर फर। हाँ। बैगिया का भाई? गोलुआ मम्मी? ए गोलुआ मम्मी? यहाँ कुछ तो गड़बड़ है। अरे हम मूते चला गए, इतने में कहाँ चली गई? गोलू मम्मी? अबे साले। ए गोलुआ मम्मी! गोलू मम्मी! लगत रही हमसे झगड़ा करे से चली गई फिर घरे, हमें लगता। अगर हम करें तो करें क्या, बोलें तो बोलें क्या? खत्म। बस भैया, रोवत है तू? अरे यार भैया, हमार मेहररुआ पता न कहाँ चली गई। तोहार मेहरारू चली गई? जात रहे भैया, ओके नैहरे छोड़ाई। तो कहाँ गई? हम चला गए रज के नीचवा मूते बिना। तो का करे तू मूते चला गया भाई? अरे हमार काल जुरान रही भैया, चुल्लू भर मूते कारी। हमें का जरूरत रही मूते के भैया, इतनी तेज लगाऊ ना आई रही। हम चला जाई ससुरारी मूत लेइत। अरे चुप रहा, चुप रहा, झगड़ा वगड़ा तो नाहीं भई रही? भैया झगड़ा भई रही, हमरे गड़िया में पेट्रोल खतम होइ गया रहा। हम कहे ठेल ठेल चल, उ गुस्सान रही भैया, पता नहीं केकरे साथे कहाँ चली गई। अरे तो जाए दे, का करे मूतई तू चला गया। अरे हमार काल जोरान रही भैया, जवन हम मूतई चला गए। हमें मूते के नाहीं चाहत रहा, चुल्लू भर मूते भैया, एक चम्मच मूते है। चाहे होए तबे हम 1 घंटा ना मूतित ना तबो चल जात, लेकिन हमार कलवा जोरान रही भैया, जवन चला गए मूतई हम। अरे जाए दो, के जाए के रहत गई। पता नहीं केकरे साथे, जुग जमाना बहुत नेवर बा भैया, कौनो को बोलाए के भगी होए। बात तो सही है। जब तोहरे गाड़ी में नाई तेल भराई पावत है, ओके पैदल ढकेलवावत है, गाड़ी तो एक नंबर ले है, दहेज वहेज में नाई पा रहा गड़िया। अरे भैया, हमरे पास तेलवा रहा, लेकिन हम झूठ बोल दिया। हम कहे कम से कम ओकरे पास जवन चोराए चोराए पैसवा धरे हो, दे दे भरवावे के। जा भैया, हम बर्बाद होइ गए। हाँ, तो तोहसे ऊ भी गई रही, तबई गबऊ की है। अब हम घरे चलब का, मुँह लेके चली ससुरारी? नहीं, और मूत ले। अरे भैया, मारा मुँह त हमार जर जाए, सस मुताई आग लाग गई। अरे यार, बहुत अजीब अजीब आदमी।